सबे भूमि गोपाल के, यह भूमंडलीकरण है। हमार पुरखा कहि गए हैं, वसुधैव कुटुम्बकम, सारी दुनिया एक कुटुम्ब आय, एक घरू आय, ये घर के सब मनई आही। अब यही का प्रभाव गांव के लोगन पर बड़ा जबर परा है। अब हमारे गांव का किसान, गरीब गुरबा, मजूर, साधारण मनई हुए सोचत है, चलो हम नहीं कुछो कहि पाएन तो नहीं कहि पाएन, हमार लड़िका बच्चा तो आगे बढ़ें, वो पढ़ लिख जाएं, वो कौनो बड़ी बढ़िया बढ़िया नौकरी पावें। आज की कविता हम यह आपको बता रहे हैं। गांव का एक किसान राम जियावन है, लड़िकवा पढ़े में नीक निकरिगा, बड़ा भारी अफसर बनिगा। अब वही का ख्याति भई चारिउ कोइती, तो देखो, एक बात और बता देई, आजो गाँवन मा अगर कौनो एक लड़िका अच्छा निकरिगा, तो का कहिहैं, हमारे गाँव का लड़िका आय। कौनो बिटेवा के बियाह होई, तो कहिहैं, देखो, गाँव के बिटिया आय। उनमा अपनपो अबे बाकी है। यही अपनपो का लइके और यह वैश्वीकरण का लइके आगे बढ़े के इच्छा आदमी के, या भूमंडलीकरण का जौन प्रभाव है, ये पर एक कविता आप देखो, ये नवगीता है, हम अवधी में है। राम जियावन लरिका तुम्हार, गाँव के मुआछा ऊँच किहिस। राम जियावन लरिका तुम्हार, गाँव के मुआछा ऊँच किहिस। और सैगर अखबारन मा नाव छपा, सैगर अखबारन मा नाव छपा, टीवीहू मा फोटू द्याखा है, है बैठ अफसरन के साथे वहू, यह साँच न कौनो धोखा है, यह साँच न कौनो धोखा है। सैगर अखबारन मा नाव दीख, टीवीहू मा फोटू द्याखा है, है बैठ अफसरन साथे वहू, यह साँच न कौनो धोखा है। और वो ठोंक दिहिस अपनी एड़ी, वह ठोंक दिहिस अपनी एड़ी, सारी जवार का मान किहिस। राम जियावन लरिका तुम्हार, गाँव के मुआछा ऊँच किहिस, गाँव के मुआछा ऊँच किहिस। हँसे न रोआवे राम जियावन, हँसे न रोआवे राम जियावन, बस हक्क बक्क चितवे सबका। हँसे न रोआवे राम जियावन, बस हक्क बक्क चितवे सबका। और टटिया के पाछे फुसुकि रही महतरिया की आँखिन ढरका। हँसे न रोआवे राम जियावन, बस हक्क बक्क चितवे सबका। टटिया की पाछे फुसुकि रही महतरिया की आँखिन ढरका। परधान कहिन, परधान कहिन सच्चिन होई, परधान कहिन सच्चिन होई, हम गिरे परन का तार दिहिस। राम जियावन बेटवा तुम्हार, गाँव के मुआछा ऊँच किहिस, गाँव के मुआछा ऊँच किहिस। का भूल जाई हम पाँचन का, का भूल जाई हम पाँचन का, का अफसर यही मड़ई आई? का भूल जाई हम पाँचन का, का अफसर यह मड़ई आई? जो देहरी कबहूँ फेरिस तो मुँह मीठ करइबे गुर लाई। जो देहरी कबहूँ फेरिस तो मुँह मीठ करइबे गुर लाई। और कतौ रहे वह बना रहे बसी, कतौ रहे वह बना रहे बसी, का हमका कुछ कम मान दिहिस। राम जियावन लरिका तुम्हार, गाँव के मोछा ऊँच किहेस, गाँव के मोछा ऊँच किहेस। या आज हमें गाँवन के परंपरा है, धीरे धीरे गाँव आगे बढ़ रहे हैं, धीरे धीरे गाँव बदल रहे हैं। कौनो चीज, यह तो संसार का प्रकृति का नियम है, इकट्ठा तो कुछ बदलत नहीं न। जब कौनो चीज बदलत है तो धीरे धीरे बदलत है। अब गाँवन के लड़िका आगे बढ़े खातिर आगे बढ़ रहे हैं, उनका वैश्वीकरण हो ही रहा है। यही पर यह कविता रही है। आप लोगन का अच्छी लागे तो एका जरूर सबको सब्सक्राइब किहनो। दूर दूर तक गाँव के लोग, गाँव के मनई, लड़िका बच्चा एका पढ़ें, सुनें, जानें। जय राम जी की।